बताओ, तोरे सब जने कौनो काम धाम ना ना, हमहिन अकेले कमाई नौकरी करी, सिक्योरिटी काम करत करत हमार हालत खराब होइ गया है। 24 घंटा में 22 घंटा नौकरी करत ही, 2 घंटा खाए पिए में होइ जाता, सोए ना ना, 6 महीना होइ गया हमका। हमहिन सारी जिम्मेदारी लेहे भाई पड़ा ही। जब छोड़ा या बाबू के देखा है, सोवत हाँ, इनका कौनो चीज पड़ी ना ना, जैसे काने में ठेठी लागा है इनके। ए, उठबा कि सोबे करबा हियाँ, खाए लेबा, ओकर बाद खाए के सोबा चाप के। का भा? नौकरी बाटा न करबा? सारे इतने जिंदगी कमाए, तोका खिया पिया के इतना बड़ा कई दीन बनाए दीन, अब जाई कमाए हम, अब का हम कमाब? अबे तू कहाँ बुढ़ान? हाथ पैर सलामत है तोहार, कहाँ कहाँ बुढ़ान ही, बुढ़ान से का मतलब है? जाए के नौकरी कइके कमाए के आवा। ये जात ही, अब जात ही, देखी कहूँ नौकरी मिल जाए तो कमाए के लेके अबे बुढ़ौती दाम बहुत का कर। चलो। अरे सारे पूरा गांव बाजार घूम डारी, कहूँ काम ना मिला। काम ना मिला? नाही। तो एक काम करा, चला यारी, एका जितना ईटा है सब एका ढोए के छते पहुंचा द्या। अरे सारे अब बुढ़ौती दाम ईटा ढोउबे। तो का करबा? नाना प्रणाम। खुश रहा भैया। का हाल यह है? अरे यार, ये तोर ममवा पहले काम एक भेजिस, गांव बाजार घूम डारिन, कहूँ काम ना मिला, ओकरे बाद अब कहता ये ईटा ले चला, छते ढोए के धरा। एक काम करा, तू चला हमरे साथे। चल भैया, चल, चल, चला। चल, तोर साथे चलते भैया, चल। चला हमरे साथे। हाँ, चल, ठीक है भैया। हाँ, ठीक है, सही करे, सही टाइम पे आएंगे ना, तोर ममवा हमका भूखा ही मार डावत। नहीं। तोहरे खिया पड़ा रहबे, पूरी संपत्ति तोरे नाव कइ देबे, चाहे नून रोटी खाए जिंदगी बिता देब तोहरे खिया। हाँ हो ठेकेदार भैया, सुना। हाँ, बतावा। तोरे लगे काम वाम है? यार, हमरे लगे गाँव में तो ना ना काम। यानी हमरे नाना के जौन है, लगावे के रहन काम। तो यार, हमरे लगे वहीं गोदामवा पे काम है। ले जा इनका, सारा दिन अपने गोदाम पे काम करावा, संझा का पैसा ले लेब, ठीक है? जा सारे मामा बहनू दोनों जने पाजी आए, एकदम में लुटेरा है। ठेकेदार भैया, हमका ले चला, दू टाइम पेट भर के खाना दे, हमसे पूरा दिन भर फ्री में काम कराया। चला। चलो। तो ना मामा बता दी, नाना गाँव ठेकेदारवा के साथे जो ना काम करे पेटे पर, जो ना संपत्तियों लिखवा ले, तब तो जो ना मामा हमारे अलुए छिए तो। ए मामा, मामा हो, मामा हो, मामा हो, मामा। का बा? मामा हो, नाना चला गया जो ना ठेकेदारवा के साथे पेट भरुआ खाना काम करे ओकरे खिया। तो का बा, सही बा चला गया? अरे सही ना, अब बोले हाँ सारी संपत्तियाँ वही के नाम लिख गई हैं। अरे चल, चल, चला, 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 उनका बुला के लेके आवा, जा, दौड़ के चला, चला।